जब दीदी बियाह हो ना, जूतो चोराब, काव देबा? तू का लेबू? जी, जे कुछ जिन देबा, अपन ई चड्ढिए यल दे दिया बस। ए पगली बिट्टी, पगली बिट्टी, आओ तो। तैयार होइ जाओ। हाँ, तुमै पगली के हाँ भैया? अच्छा ना कहा भाई, ठीक बा, चला तोहार देखुआरी करावे के बा। ए राजा, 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 करेजा में समा जा, उठाला तनी कोरा, भेटाई खूब माजा। जब मैं आई सुहाग वाली रात में, उसने चुम्मा से किया शुरुआत रे, गिर गई ओढ़नी गन्ना के खेत में। चुप, खूब पगलैया हो तोहरे। रोवा जिन, रोवा जिन, ठीक बा? अउ जौन पूछे लड़के वाले, ओका सही सही जवाब देहे जाऊ। ठीक है, चली तब? चला। चला। ए भैया, हमहू के लिया चला। कहाँ तू जाबू? कब से हम तैयार हो बैठी है। तैयार हो बैठी है, तू कहाँ जाबू? हमहू चलब तोरे साथ हुआ। तू ना जाबू, समझू कि नहीं? हमहू चलब। ए भैया ना जाई। जा घरे में। नाहीं भैया, लिया चला। अबे देखावे लिया के जाते, पक्का पोढ़ ना भब, ठीक बा? हमहू चलब जीजा के देखम। चल, तोहर मन कहा, चल। चला। पहले हल्का हो ले बताई, ओकर बाद जाके बहुत दूर नहीं रहू। No, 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 no. भैया, हम थक गए गाड़ी के लेके। हाँ भाई, मैं थक गई। ए भैया, हे, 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 रुका, रुका, रुका। केसे पूछा है? का भैया? केसे पूछा गाड़ी ले जाए बिल? भैया तोहार है? और केकर है? भैया नाहीं जानत रहे, हमरे बिट्टी थक गए रही ने, हम कहे, कहा तन गाड़ी नाहीं बैठे, ये पैदल पहले उतरा गाड़ी पर, उतरा। चलता है। कौन बिट्टी? या बाटी हमरे बिट्टी। का करे? अरे थक गए रही, कहा तन पैदल ही बहुत दूर ले जाए बा भाई इनका। जितना जल्दी हो सके उतना जल्दी भागा यहाँ से, बताई, भागत जा। निकल, निकल। दामा गाड़ी। पहले बोल, भाग, पगली, भाग, चल। भाग। चल, भाग, चल। सारे गाड़ी आए हैं ले। हमरा निपटाई लागे तो सारे गाड़ी लेके भागत हैं। बिगड़ा दें एकदम। चलावा जल्दी जल्दी। भैया, अब हम ना जा पैदल, हम थक गए। तोहरे सामने देखत हूँ गाड़ी चोरावत रहे, लेकिन पकड़ लेस त काउ करी अब हम? हाँ, उ नदी गाड़ा आइ गए ना, तब हम सब 2 मिनट के अंदर पहुँच गए इतना भैया। अब वहाँ गाँव वाले के बटोर को कुटवाए होत तो बतावत हूँ, तब का होत? का होत कि ठेलिए ना के पावत वैसे हम। छोड़ दे है ना। हे भगवान हो, नालायक लड़के से ना एकदम जीव हमार उबियाइ गयो बटे। हे पगलुआ। हाँ? ए, ई का करत है हर गाँड़ कहि के? सोवत रहे। ऐसे सो जात है? तो हम ऐसे सोबे करी थे सब दिन। ऐसे सोइन जात है। दुनिया में तुहिन एक खैसन बाटा पैदा भा है ना, जौन ऐसे सोवत है। फालतू बात जिन करा माई, जानता हूँ। हाँ, हम तो कुल फालतूए करी थे, तू बड़ा निक करत है। ते और का, सारा बात तू फालतू करबे क्या तो ठीक बा? फालतू करबे करी थे। कौनो कामे के ना धंधा के, बस जब देखा तब बदमाशी करत रही। और सुने, हाँ। तुम्हें देखे बदे आवत हन है। हाँ, ते आवे ते का करी, उनका पकड़ के चाटी? चाटक ना कहती, जौन पगलाई करत है ना, एका कुल जिन की है ना, बियाहवो न होए। अरे बालों जैसा बाल नहीं है, अरे बालों जैसा बाल नहीं है, शैम्पू का दिल करता है। अरे बालों जैसा बाल नहीं है, शैम्पू का दिल करता है। हे बूढ़ा, हे बूढ़ा अंडा लगाइला, फिर ना अइहै जवानी। हे बूढ़ा, हे बूढ़ा करिखा लगाइला, फिर ना अइहै जवानी। नदी गाड़ू, लाज शरम कर, अपने महतारी के बूढ़ा कहत है। तो का तू जवान हऊ, बुढ़ाए गई हऊ, तोहार जौन डेट एक्सपायर हो चुकी बा, कब तोहार टिकट गिर जाए, कब विकेट गिर जाए, कुछ पता ना, तेरही ही भराई करे पड़े बरसात में। अकेले नदी गाड़ू तोहका के पूछे ने, अरे गालों जैसा गाल नहीं है, अरे गालों जैसा गाल नहीं है, पाउडर का दिल करता है। हे बूढ़ा, हे बूढ़ा बेसन लगाइला, फिर न अइहै जवानी। हे मना करत है ने, एक डंडा लगी, एक लागी तोहका तोरई हम, तोहार कुल बउरई निकल जाए। नमस्ते माई। आई है ना, कुछ बोले जिन। चल जल्दी आ। खुश रहा। अब बैठे जा, जा। नमस्ते। हाँ, नमस्ते। नमस्ते। नमस्ते, नमस्ते, बैठा। अरे, अरे। बैठ जा, बैठ जा, तू बैठ जा। बैठ, बिट्टी, बैठ। यहीं बैठ जा, यहीं बैठ जा हाँ, तू। बैठे तो। पानी वानी ले आओ, पियावा। ई का ले हो? ई हमार बैग या। निक बा। हाँ। अच्छा। ना भैया? हाँ। हाँ। पनियो नहीं ले आओ, थोड़ा पियाई उआई दे। अरे, हमरे हियाँ पानी के रिवाज ना है, हमरे हियाँ ठंडा के रिवाज बाटे। अरे, जौने कुछ भी हो, लेके आवा, पी ले, इतना दूर घामे में आवत है, ये पियास लग गई बे। अच्छा, ठीक बाटे, लेके आवत है, तुसे बतियावत रह जा। हाँ, अब लड़कियों के बुलाए रह, देख ताक ले। तोहार दिमाग एकदम खराब होइ गया का? का भा? हमार लड़कियो तोरे सामने बैठा बाटे, ढपहवा काजल लगाई के, तू चिन्हते नहीं है? तो का यार, हम पुरानिया दिखाते हैं, हम लड़के न होई? नहीं यार, समझ नहीं आ पाए हम। आप समझ गए? हाँ, समझ गए। अब दाढ़ी जिन खजुआ ना, दाढ़ी तोरे कैंसर हो जाए। ठीक बा, न खजुआ। हाँ। जा लेके आवा ठंडा। हाँ, हम जाते लेके आई थे। हमरे यहाँ पानी नहीं पिया जाए, ठीक बा? हाँ। हमरे यहाँ पेट्रोल पियावत है ना, स्प्राइट पियावत है। ठीक बा। पेट्रोल जिन लेके आओ माई। अरे, हम फ्रिज में धरे है तोहई से बदे। तू इतना बड़ा काजल लगावत है? तोरे ढील परब का? हाँ। बहुत बढ़िया हमरे परब। हाँ। हाँ। ढूंढा? अब हम ढूंढी तो ना आए। हाँ। हम ढूंढी करी थे। ढूंढी भैया? हाँ। हाँ, ठंडा पिए, ओकर बाद फिर बात होए। हाँ। ठंडा पिए। हाँ। ई छूस नाई करेस। ई छूस नाई करेस ना, ई फुस करेस, अंदरे हो जाते। ई ना हम धरे रहे फ्रिज में ही मारी। जुठार पी देन, तोहर से चल जाए, अपन पी ले जा, जुठार, जुठार। तू पिया? हम ना पीत। हम सुबह पी के एकदम अघान हाथ गई, तोहई से बदे मंगाए रहे। हम ना एक एक पौआ सवेरे ना, सवेरे डीजल पीते एक पौआ और शाम को पेट्रोल पीते। ठंडा ना आई बा। एका बतावा, तुसे कहा था ठंडा है ये, तो ठंडा बटबे नहीं की, गरम बा। लाइन ये कट गई रही ने। लाइन कट गई बे? हाँ। लाइन कट गई बे। तब किस कहा ठंडा लेके आवत है तो कस पिया अरे ठंडा ही है, रच के इतना ना पी सकता, और कितना ठंडा लेबा? ठीक बा, माई एका रखिया, फिर गरम हो हाँ, जाए। रख दे। हाँ, नानकी के दे पी ले, पियासी होई बेचारी। बिट्टी पीबे? ले, पी ले। पी ले, दाँत चिंगारे यहीं चपहाए। पी ले। हम ना। ए, मेरे बेटे ना कुछ पी कहो ली। ना भी मार दे। ए, ए, मम्मी, ए। तोहार मम्मी है ना? हाँ। हाँ। ठीक बा, या बाटे पूछ उछ ले, जौन पूछे कुछ होई। अच्छा, एनही हवइन? हाँ, एनही एनही है। बियाहवा करउबा? हाँ, हाँ। अच्छा, हाँ। देख ले निक बा कि नाहीं? हम्मा जिन देख, एका देख ले। तू मैं देखा जिन, हमरे डर लागत बा। कहो भैया, अखिए में इतना बड़ा बड़ा काजर लगाए, अखिए में लकवा मार दिन का? लकवा नाहीं मारे, अखिए मारे मोतियाबिंद होई के बा, जानते हैं? हाँ। हमरे के इतना बढ़िया लड़कियां ना, पूरा अमेरिका, दुबई, सऊदी में कतौ ना आई हैं। हाँ। हम बहुत स्मार्ट हैं, ना तो काजर लगाई थे, ना सब नजर लगा देते हैं। अच्छा। हाँ। ठीक। अरे गालों जैसा गाल नहीं है, अरे गालों जैसा गाल नहीं है, पाउडर का दिल करता है, हे, हे बूढ़ा करिखा लगाइला, फिर ना अइहैं जवान। बूढ़ा आई भैया। तोहका कहे रहे पगलाई जिन करा ना, बहन लागम मारे सही होइ जाबू। बूढ़ा ना आई। ईंटा, ईंटा खा तू? हाँ। ईंटा एकदम जिन खा को फोर फोर खा करा। फोड़ के? हाँ। इतना खाए है। हाँ, थोर थोर खा करा, ज्यादा खाबू ना तो नटाई में अटक जाए। तू खात है? हाँ, हम रोज खाई। अबे ना खाब। कहा तो ए, ए, छोटकी बिट्टी, ए। हाँ? तोर जीजे है नहीं है, पूछ उछ लेता हूँ कुछ। अब कुल क्लियर हो गया? पसंद कर कुछ ना क्लियर बाबा। देखा, बताई बात सपा, हमका ना अच्छी लागत है। ना अच्छी लागत है? हमका वो अच्छी लागत है, हम उनसे बियाह करब। के? छोटकी से। तोहार दिमाग उमाग खराब बा भाई, ओकर 9 साल उम्र है। चाहे जितना दिन हो, हमार दिल जवन है ना, उनके ऊपर बैठ के बा। तोहार दिमाग उमाग खराब बा, इनका आप समझौतू का है ना? समझावा के ना, हमहू के उहे निक लागत, ओकर शांत स्वभाव देखा, चुप मार के बैठी भी कादे से। इनकर देखा, इनकर लागत है दिमागवा आधा माला डाल दे। नहीं, तू माला मोले जिन डावा, अपन बैठी रहा। इनकर लागत दिमागवा आधा खराब बा का? नहीं। तब फिर सही है? हाँ, सही है। हमार बेटवा पसंद के बताए केकरे लाए बियाह करे। ना बेटवा, बतावा। हाँ, हमसे करिए। हम वही छोटकी से करब, काहे से हमार जौन दिल बा, हमार दिल, गुर्दा, किडनी, फेफड़ा, हमार कुल ओकरे ऊपर आइ गए बा। तब भैया बताओ, का कहत हा? ओकर अबे कम से कम 10 साल शादी न करब हम। 10 साल न करबा तू शादी? हाँ, हाँ। हम ओकर 10 साल इंतजार कर लेब, लेकिन हम वही से प्यार करब। तब तो तू बुढ़वा होके मर जाबा। हाँ, तो ठीक बा ना, हमार प्यार सच्चा है। तो छोटकी से बियाह करबे? नहीं। उ ना करे तोसे। वाह। हम जबरदस्ती करब। उ नहीं आवत बा। हमरे छोटकी के बॉयफ्रेंड बा। तोहरे नाई बाटे? हमरे? हाँ। हमरे पाँच ठी रहे ने। हाँ। ना भैया, जौन बगली से बतियात रहे। अरे भाई रहन है। अच्छा। हाँ। बतियात रहो कौन लड़के से? पाँच जन से बतियात रहे। एक पाँच? वीडियो कॉल कटी, दूसरा उठाई, दूसरा कटी, तीसरा उठाई। पाँच तो कुछ ना होए, हम ये ना 50-50 लड़की से बतियाई थे। तो? तो हम बियाह ना करब तोसे। काहे ना करबू? तू बहुत जने से बतियाता। हाँ, तू बतिया, का तोका रोकत ही हम? हम ना बतियाई तुम। तू रास्ता चलत लड़कियन से बतिया, नंबर दा अपन, हम कौनो रोक टोक न लगाउब। ए, ए, चुप। जौन पूछे उहे उतना जवाब दिहु। तोहार ज्यादा जुबान चले लाग बा। पढ़ाई लिखाई के बारे में पूछ लिया। और का हो? पढ़ाई लिखाई के बारे में पूछ लिया। पढ़े हो तुम? हाँ? के तक पढ़े हो? गूंग हो? गूंग बन गया हो? के तक पढ़े हो, ओकर जवाब दा। मुँहे से बोल के। तू तो कहा जिन बोलू। जवाब पूछे, उहे जवाब दिहु। हम पढ़ाई पूछे तो, हाँ? हाँ। हम पढ़ाई जीरो तक करे हई। अब हम बताई? हाँ। हम ना अरारी तक के बाटी। हमरे घर वाले जब पढ़े भेजे ने, हाँ, तो हम जाके अरारी में बैठ जात रहे। और जब हमरे घरे वाले पढ़े भेजे ना, हाँ, तो हम सरपताही में घुस जात रहे। बहुत बढ़िया, हमार तोहार शादी जान ला क्लियर बा। हाँ। और कुछ? और कुछ नहीं। और तो कुछ पूछा? और कुछ का पूछी? स्कूले में ना हम स्कूल के मुँह देखे ना यही। अच्छा, पूछ ला, खाना वाना बनाई लेत है? खाना वाना बनाई लेत हू? हाँ, हम खाना खाई लेई थी, चाहे जैसे देवा। तू खाना खाई लेत हू ना? अब हम खाना बनाई लेत है। हाँ। हाँ, अब खाना ऐसन बनाई थे हम ना, हाँ, हम 1 किलो सब्जी में ना 2 किलो नमक डाई थे। और हम ना, हाँ, 1 किलो सब्जी में ना 10 किलो नून डाली थी। बेटवा, मेरे चक्कर आवता है। तोहार सेट बा। हाँ। हाँ। ठीक बा। हम नमक के सब्जी बनउबे करी थे। हाँ। हाँ। वही चाहिए, हमार बेटवा बनवत है। हाँ, नमक के चाय बनाई थे। नमक के चाय? हाँ, हाँ। नटई साफ रहत है। चाय जो ना दिन भर में ना हम ना 50 दाएं पी थे। लेकिन हम जानता केथक बनाई थी चाय? हाँ। हम तो बुक्का मिर्चा के बनाई थी। तो? ये एकदम साफ कही थी। हम तीखी चाय पीबे करी थे। हाँ? हाँ। तब ठीक बात है। और कुछ? भैया, हाँ। लड़किया लड़की के छत्तीसों गुण मिलत है। एकदम छत्तीसों ना, 72 गुण मिलत है। हाँ। उहे शादी मिलावत है हम बैठ तुरंत के। शादी वाले पंडित बुलाओ, तुरंत क्लियर करा भाई। हाँ। हम मंत्र पढ़ लेई थी। अब गाना, गाना का सुना दे का के? गाना गाई लेई थी। का गाना सुना दे हम? हाँ, सुनाओ। तू पहले सुनावा। तू पहले। पहले तू। हम सुना दी भैया? हाँ। कौन सुनाई? जब कहा तहन सुनाई दे। हाँ, ठीक है। बहुत अच्छा अच्छा गाना गाई थी हम। हाँ। ए राजा, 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 करेजा में समा जा, उठाला तनी कोरा, भेटाई खूब माजा। अरे बहिया में कसी के सैया, हाय रे दादा, मार डाला, मारे ला गचक। अच्छा ना? बढ़िया गावत हो तू, तू बढ़िया गावत हो। हाँ, हाँ। तू सुनावा। हम सुनाई? हाँ। हम ना सुनाओ। अच्छा सुना दे? हाँ। अब पाँचा पाँचा दाँत है तुम्हारा, अरे पाँचा पाँचा दाँत है तुम्हारा, ओठ लाली का दिल करता है। ए बूढ़ा, ए बूढ़ा करिखा लगाइला, फिर ना अइहै जवानी। ढिंक चिका, ढिंक चिका, ढिंक चिका, ढिंक चिका। हाँ, बहुत नीक गाया। गा लिया ना? हाँ। और कौन गाना गाई? नहीं। बस? बस। और कुछ बात करे, हमरे माई से बात कर ले। अरे, अब कुल बात होइ गयो, पक्का होइ गयो माई तो हमरे माई से बात कर ले, का मतलब क्लियर। जा, सब सामने पूरे गाँव लखत बा। ठीक बा, चला एक काम करा, चला घरे में। चला आवा। शादी पक्की समझी? हाँ। हाँ? हाँ। चला ठीक बा। ठीक बा। कहाँ मम्मी, बस कोठिया में लिया के चलता हूँ तू? अरे बस, बस यहीं। हाँ। कहत ही? हाँ। देखा, तोहरे बहिनी के हाँ। और हमरे बेटवा के छत्तीसों गुण मिलत है, का कहत हा? का कहत है, हमहू सोचत है सदिये होइ जात त ठीक ही रहे। हाँ, तो कहाँ हम मना करत है, हमहू सोचत है होइ जाए। हाँ। हाँ। तब मांग में तोहार से काव मांगत हत गे? काव मांगत ही दहेज में, हम सोचत ही ने, हाँ। उहे जौन तोहार छोटकी बहिनिया बाटे, हाँ। वहू के दे देता है। देखा मम्मी, मजाक जिन करे, सही सही बताओ, काव मांगबू ये का बताओ? मजाक नाहीं करत ही है। हाँ। देखा, हम सही सही साफ बात बतावत है, तोहार जौन बड़की बहिन बने, हाँ। उ थोड़ा हमका पगलेट लागत है। हाँ। और उ सही से खाना पीना ना बनाई पाए। हाँ। और हम सोचत है जौन तोहार छोटकी बहिनिया बने, हाँ। उ आए तो ढंग से खाना वाना बनाए, तो रच के हमार फुर्सत रहे है। हाँ। हाँ। और तोहरो भार उतर जाए मूड़े पर के, नाहीं तो एक जने के बियाह करबे, एक जने के टेंशन तोहरे भार लदा रहे है। एक्के मड़ई में दोनों जने के विदा कइ देही। हाँ, तोहार विदा करे के ना है, मतलब हम इसे कहते दहेजे में। अच्छा। हाँ। ठीक बा तब। ठीक बा ना? हाँ, ठीक बा। हाँ, चला तब। चला तब। तोसे एक बात पूछी? का? सही से बताबू? हाँ। तू हमका ना पगली लागत हो। तू हमका पगला लागत है। बैठे। भैया। हाँ। केस घरे में गरे, बहरे कहीं आवत हा? पछवरवा दरवाजा लगब ना। हमरे घरे में ना पिछवारे दरवाजा लगब, चोर दरवाजा। चोर दरवाजा? हाँ। चोरी करे जात है? नाही, ओके चोर आवत हन। तोरे घर में चोर आवत हैं? हाँ। बहुत महान आ। हाँ। ए भैया। हाँ। दहेज में काव लेबे, एके बताई दे। दहेज में हम जौन जौन मांगा ओकर देबो, गुस्सा मत ने। अरे बताओ, दे लाए हो तब तो सटे पटे, न दे लाए हो तब कहाँ सटे पटे? देखा, हमका दहेज में ना 1 क्विंटल दारू चाही। हाँ। और 5 किलो भांग चाही। हाँ। और 2 किलो गांजा चाही। हाँ। अफीम चाही एक एक पौआ। हाँ। ठीक है, ये चीज चाही हमका नाशपाती वाला। का कुल मांगत हैं, तोहरे समझ में आवत बा? तहार नहीं है सहूर रहत, बियाह शादी होबो न करे। तब भाई हम तोसे पूछ रहे, तू देबा कि ना देबा? बतावा, देबा कि ना देबा? अगर हमका देबा, हम जौन जौन कहे, तो भाई बियाह हो, ना बियाह कैंसिल। ये जीजा। हम कहे से ना, सोवत जागत उठत बैठत ना, सुट्टा मारित है सिगरेट में ना, सुरती निकाल के गांजा भर के तब पीत है। हे नदिग्याड़ू, हाँ। एका कुल ना बताए ना जाता ही लड़की घरे वाले के, लड़की घरे वाले पगला जहीं, बियाह शादी ना करी। अरे तो जब मांगे में तो कहाँ से देही, का जानते हैं, का करी थे? अरे तो गाड़ी घोड़ा मांग जाता है। ए बूढ़ी चुप, हमहू ना असली वाला क्वार्टर लेई थी। क्वार्टर है जौन घर बना था रूम? नहीं, नहीं, क्वार्टर पिए वाला। हम कहते पिया तू, हम कहते तो लेते ही, हम जौन लेते हमहू पिए, तुहू पीबू। लेकिन तू ना पीबा, काहे कि तू पीबा तो फिर घरे खर्चा कैसे चले? जितना भैया मांगता है, उनमें से एको चीज न दे पाओ। तब भाई शादी कैंसिल समझा। हाँ, कैंसिल कर ये दे। जीजा, जब दीदी बियाह हो ना, जूतो चोराब, काव देबा? तू काव लेबू? जीजा, कुछ जिन देबा, अपन ई चड्ढी ये दे दिया बस। तू हमार चड्ढी ले चाहे चड्ढा ले, जवन तू कहबू ना तोका तवन देब, ठीक बा? हाँ। तू जाल हमार मेहरारू तू ही ना हो। बस ये चड्ढी ये दे दिया बस जीजा। अरे सड़ुआइन, का कहत हूँ, मना कहत तोहसे बियाह कैले। मुस्कियात हूँ ना तुम्हार जान एकदम मेरे करेजवा में लागत है। आवा यार, यहाँ आवा तू, आवा हमरे कोरा में बैठे, कोरा हमरे आवा बैठे, यहाँ आवा। मुस्कियाल, रुका रहा यार तू। अब भाई, रुक जा। कहाँ बैठा रे बा तू? रुक जा। मुस्कियालू त करेजा हमर काढ़ी लेवेलू, हाँ, हाँ, काढ़ी लेवेलू। मुस्कियालू त करेजा हमर काढ़ी लेवेलू, हाँ, हाँ, काढ़ी लेवेलू। ए! हमरे बहिनी छुबा? बैठ। हम तोहर मेहरारू बनम ना कि मार बहिन? तो? तब तू काहे ओकर कोर में बैठा, हमें बैठावा? सड़ुआइन मतलब जानता है, आधी घरवाली होथिन। साली आधा घरवाली और बीवी मवाली। ए, तब बताइए एक बात। हाँ। आधा जमीन ना हमरे बहिनी के नाम कइ दे, हाँ। आधा ना, पूरा कइ देब हम। कागज बनवाई? कागज ना, हम खुदे कइ देब। काहे से ना, जब शादी होए तो सड़ुआइन जौन बा ना हमरे लगे, हमरे बेडे पर लड़े, तू ना बहरे लड़बू। मारब लाते कहीं जाने, सड़ुआइन नहीं आए। भैया, तब हम जानता है, माई अपन बात कह ले, जौन जौन कहे बाटी। देखा बेटवा, हाँ। हमें जौन मांगे के रहा, हमें जौन कहे के रहा, हम पक्का कह दे है। अब तू ही जौन है, उल्टा सीधा सामान मांगत है, कहाँ से देही? देखा, जौन तोहरे माई कहे है, इन्हें उहे देब बस। अब का कुछ कहे हो? ना। हम काव कहे है बेटवा ने, ओकर छोटकी बहिनिया मांगत है दहेज में। हाँ, अरे सड़ुआइन, जान ल तू मिल गयो, जान ल कुल मिल गए। ना। शादी पक्की। और कुछ देब ओब ना हम। अरे भाई सड़ुआइन हमका चाही, बल्कि तू अपन बहन जिन दे। नाही बताओ, ता शादी तोहरे नहीं सोए। तोका बात दाई सफा। हाँ। हम जौन कहते वो करा, ना तो एक चीज और। हाँ, बोला। तू अपन बहन चाहे दा, चाहे हमसे बियाह करा, चाहे जिन करा, हाँ। लेकिन हमका दहेज चाही। हाँ। हमका गाड़ी घोड़ा मार कुल दे दिए, हाँ। अपन बहन नवे दिए। हाँ। हाँ। हे। एका बतावा। हाँ। बिक्की एक दे देब। हाँ। और एक चैन दे देब, एक अंगूठी। हाँ। बस। ना। और 51 रुपये। बस। जौन भैंसी वाला सकरा होत है, हाँ। ओका, हाँ। और साइकिल एठो, और ना, एठो मोट के मुनरी जौन लोहे वाली होत है। हे माई, तू चुप मार के बैठी रह, तू ज्यादा जानत हू। ए करैया अइहन कि तोहई? इनकरे गलतई में अच्छा लागे मोटका सकरा। सड़ुआइन देखता, जान हमरे करेजे में तू वार करत हू अब। अरे राम। ए, ए, ए। अबहे लागब मारे सही होइ जाबू तू। चुम्मा देबू? चुम्मा देबू जीजा के? चुम्मा देबू जीजा के? हम कहाँ जाब? अरे रहे दे, बियाह पक्का होइ गयो अब। बोला जिन, सड़ुआइन पूरा हक होत जीजा पे। अब भाई जीजा नाय बना, जब तू ना सेनूर डाल देबा तब हम तोहार मेहरारू, तबे तोहार सड़ुआइन हो जाई। सीधा सेनूर इनके डारब। हम जात ही। हमार सड़ुआइन और मेहरारू कुल इन्हें रही हैं। तब चली हमसे? हाँ, हाँ, चला। चला। हाँ? चला। तब पक्का बा एकदम ने? हाँ, अरे पक्का एकदम बा। पक्का जानता, बालू सीमेंट लगा के पक्का बा एकदम। ठीक बा। हाँ, जा। ठीक है। चलते ही जे। हाँ, जा। जा, फोन पिया ना जाबा, छोड़ देबा दारू गांजा, संवरी जाई जिंदगी, ए मोरे राजा। जात ही। बाय। चला। जा। जात ही मम्मी। अरे राम। नमस्ते। हाँ, जा, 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 नमस्ते, नमस्ते, नमस्ते। देखू, कहत रहू पागल हा तू, बियाह तोहार ना होए, बियाह सेट होए हमार कमाल देखू। अरे बेटवा, उ कैसे सेट भा, ओका हम जानत ही है। अरे भाई, अगर एक दाईं बोल देता है, अपन स्टाइल दिखाई दे ने, जौन अमेरिका के प्रधानमंत्री ना आई है, वो अपन बिटिया हमसे बियाह कर देइहैं। अरे खूब कइ देइहैं, हमरे भाई शेख हो जौन अपन बिटिया लाइ दे जइहैं, ऊपर से ना हमारे घर सर बनवाई देइहैं। हमरे सुनत सुनत चक्कर आवत बाटइ। चक्कर आवे तो चली जा तू ऊपर, ठीक रहा। कैसो बियाह होइ जात तोहार, जान ला गंगा नहाई लिहे हम।